जगन्नाथ। हाँ। अरे कायदे कहिया उखाड़ लियो बीवा यार, बहुत गर्मी किहे है। हाँ, गर्मियाँ तो करे। जौन है पानी उनी बरसे वाला है, बिया तैयार रही तो बैठावे में कोनो दिक्कत नाहीं रही। हाँ, हाँ। फटाक से बैठवा लिया जाए। और यार हम देखो या गए ना सड़ुआने, हाँ। कपड़वो ना उतारे ना, आधा गाँव में है जौन है सब बैठाए गवा, तोरे हियाँ का करत रहो? का करत रहन बाबूजी, हम जनते नाहीं रहन कि आज हमरे बिया कटी। अरे हम कपड़वो नाहीं बदले नहीं पाए, हम कहेन कि जौन है जाई, जौन है नाहीं तो होइ जाई, सबके गाँव भर के बैठ जाई, रस्ता ना पैड़ा रही, तब कैसे ट्रैक्टरवा ले जाब? हाँ, वो तो है, तो पहिले बताए होते तो हम उखारित ना दोनों मिला। अरे दोनों मिला का भैया, जब से गए हैं तब से देखी थे कि जैस के तैसे परा है। अब जाते ही पानी ले आओ तो, पानी ले आओ तो, बहुत जोर है, प्यास लाग गए है, तो जल्दी आए। हाँ, ठीक। ले आओ का जौन है आज काट वोट के, और कल लेवा कराए के। ना हो तो जाओ कपड़ा उतारी आओ, तू ही ले आओ। अरे जा, हम का करे जाब, खेते पे खेत बारी काम है। तो भले आते धरे दी थे, हम जाई थे। हाँ, जल्दी जाओ फटाक से, ना हो तो हू कहे बुलाए लेके आओ तो कटवा ले, गाँव भर में बैठ गवा दादा, हमारे बचा है। ठीक है, जाई थे, हैं? हाँ, आरी बगल से रस्ता न रह जाई, तब कैसी दे तू लेके जाबो ट्रैक्टर। जाई देखिए गवा है, कब्बे नहीं पनियो नहीं लेके आवा, इतना तेज घाम होई गवा है। और जाई का बुलाए लाई जौन है फटाक से जौन है, वो कह दी हम तो ये हईतास में है साला झाड़ा पेशाब जौन है हम नहीं करें, पेट गजगजात रहा। हम कहेन कि जौन है अपन पटीदार लोग बैठाए लिहन भैया, हमरे सब घर के गए हैं पानी लावे और पानी का कहा है कुछ नहीं मिली, याद हमरे झाड़ा लाग रहा जौन झाड़ा पेशाब तक रोक दिहन। और यह देखो पटीदार एक देखो लाए के यहाँ रस्तों में खड़िया बैठाए लिहन, तब जानत है कि राजा भवन सिंह ये चाहिए, हाथ नहीं है कोई है। का हो तुम्हें का कहना है? ए जगन्नाथवा, का हो? का कहना तो करे? का भय हो? हम कहना कि तै जा पानी ले आओ, ओकरे बाद में यहाँ जौन है, हुआँ पानी ना लेके गयो, ना दाना लेके गयो, हुआँ अकेले मरी। का करे, गर्मी में मेहरारू भेज दिया नहीं है रे, अब यहाँ जौन है, हमें परेशान करे। अब का करे, हुआँ गर्मी में अरे हम कहना सड़ुआने तक कपड़ा तक ना उतारन है, और थाम ना पाने, पेट झरत रहा, तब वो हम खेते में गए, हम कहन के लाओ जौन है, कोनो मेर बैठवाई ली, गाँव भर बैठाई ली है, तब कैसी ट्रैक्टरवा ले जाबो? अरे ट्रैक्टरवा चला जाए बाबा। मुड़वा पे ले जाबो कि गड़िया में दे तोहरे जाए? चला जाए ट्रैक्टरवा। लगाओ कंपेलुआ के लगाओ, फोन लगाओ तो देखी तो कहिया लेवा करीब 1000 लेके लेवा का बिया हुआ भाई काटे ना है, लेवा तू करावे जात हो। तब तू यहाँ सोवत हो। तब का करी, हुआँ गर्मी हम जाए मरे। दुनिया जो है माधव माधव खेत में यहाँ काम करत है। तब तो जाओ मरो। यहाँ सावन झमेड़ी सूझा है। जाओ तू मरो, हम ना जाब मरे वरे, हम ना करे, इतना गर्मी है। ना जाबे, ना जाबे, हम ना जाबे। चला जाओ, हम ना जाबे, हम ना जाबे। हम ना जाबे, हम चला जाओ, कल लेके आओ, पतो ही है कहीं। तू जा लेके आओ, हम ना जाबे। हम जाई? हाँ, तू जाओ लेके आओ। तो थरिया थरिया भर का पेलबो, जब नहीं हुआँ खेतों में कुछ नहीं तो का पेलबो? जौन सबे पेले, जौन हमहू पेलब। तो हमहू जाई तो सोई, ओकरे बाद में यहाँ तू जौन है, वह कहते लगाई दे कंपनी को लगा फोन, नहीं सुनत है कि लगाई दे, ओकर लेवा पानी करवाई दे, बिया कटवाई के। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू। ओए, ओए, कब ए, हियाँ का करत हो तू? अरे, ये देखा रहन वीडियो वीडियो। का वीडियो देखत है? हियाँ जौन खटिया पाया है, फालतू के आओ करतूरत हो। अरे, बैठो काका। अरे, ये का गणिया हमरे घुसा अरे काका, डंडवा ऐसा लिहा बैठा रहे न। बारह डागा बस सोझाई जाबो, तो फालतू खटिया पाए जात हो, आई के अपने घरे नहीं लेटा रहे के चाही। अरे का बे, काहे गरमान हो यार? गरमान के है, गणिया में है, जो ना घुसर के वो कहता गरमान। ज्यादा घुसर के का? अब मारे बूथी, ना तू हमसे मुराही करत हो। ना। एक तो हमार मूड खराब है वैसे, उ जगह ना ठोका तने कि चला जा अपने दुल्हनिया के ले आओ। ना लावा, हमार वैसे माथा पच्ची कुलिया गाँव भर बैठाए लिए तो हम झाँट करबे, मेड़ी ना डाँड़ी ला, आवे ना जाए लायक रास्ता रही। का भे रहा काका? झगड़ा होइ गया और का भाई? किसे? अरे वही जगन्नाथ हो कहना चला जा ले आओ, मेहररू कबे नहीं कीन। अच्छा, कलिया नाच रहा काका गमू। तब नाच रहा तो का हमार कांच निकाल लेबो? का भय रहना चाहिए, हमें कुछ बतइबो? अरे कलिया रहा ना, तब तू देखाते ना रहो, तो कोई काका आए हुए मेरे देखे। अब हमरे सबके जमाना में नाचे ना हो तो का देखे जाए? कलिया गाना गाओ रहा ना काका। हाँ। अरे जोकड़वा। कौन गाना रहा? यह गनवा रहा, अरे गंगा पार से उलट टेहरा, और कौन रहा यार, भुलाई। गंगा पार से उलट टेहरा। टिटेहरवा उड़ा तो उड़ी कि वहीं बैठे रही? अरे ऐसे जहाँ और रहा ना, तुम भुलाई गए यार। तुम फिर से सुनाओ, पूरा सुनाओ। गंगा पार से उलट टेहरा, गंगा हट ससुरे नहीं के गंगा पार से उलट टिटेहरा, कि ओकर टिटेहरा कोई गांड हुआ मारत है जो ना बांधे है। उड़ी की हुई साले बांधे है कोनो जो ना उड़ता अरे ऐसे गावत रहा यार, भुलाई गावत रहा तब का उहे टिटिहरा, उड़ा टिटिहरा। हट! जाओ कर दिया तो जगन्नाथ हुआ तो तेबे गोहराई दिया तो। ससुरे चला आवत है, उड़ा टिटिहरा, उड़ा टिटिहरा, टिटिहरा कब उड़ी का सारे गांड मार लिए, कोई ना उड़त है। गर्मी बहुत बुरा परेशान करे है, एक तो जगन्नाथ हो कहना कि चला जा ले आओ, और गबो नहीं कि अब लागत है हमें ही जाई परी जाई, हमें ही ले आई, नहीं खेत बारी सब रह जाई पड़ती बैठा। इतना कुल उखाड़ दियो, फटाक से बैठाए दिन जाए, सबके बैठाए को छुट्टी मिल जाए। इतना अब बाद में उखाड़ो बप्पा, बहुत तेज भूख लागे, चलो खाना खाए। अरे खनवा खाए लियो, चला जात है। इतना घाम लागत है, प्लस में हमका भूख लागे। चलो, जब भुखान ही तो चलो, तो ये जितना उखाड़ा गवा है, हाँ, लेकिन कुल उखाड़ के बैठाए दिए खाए। हाँ, तो बाद में उखाड़ा जी। हाँ, चलो। चलो। चलो भैया। गर्मी तो है ही है। भूखियो तो लाग है। खाना जल्दी निकालो और खाए लियो फटाक से, चलो। अच्छा, चलो, बहुत घाम होत। घाम का उतना गर्मी, दिमाग खराब है। सबके बैठाए, गर्मी में बैठाए देत हैं, खींची हैं बाद में, लेकिन अब का करी, सबके देखी देखा ही बर्दाश्त नहीं होत। वो आज कराए दियो। ले बप्पा, हाथ धो। अरे, हमरे समधी मोटरसाइकिलियो ना दीना, भैंस बहुत मारू रखे हैं, यही कहीं कोनो मेर फंसाई ली। मोटरसाइकिल तो देबे, लेकिन अब भैंसिया के कोनो चक्कर चलाई और पतोहियो लिहा जाए, भैंसियो लिहा जाए। का हो समधी, का हाल है? बैठो। और भैया ठीक है? सब बढ़िया है। हाँ, बैठो, ठीक। बैठो। जियो, जियो, हले कई सामान हुए, धई दियो, मान कटहर जौन है कहीं ना। ई कौन सामान है? अरे, डंडवा ई हमार धई दियो, कटहर है मान। बैगन। कटहर समधी जी मंगाई ना, तुम के तूरे चली। और बढ़िया है हो? बढ़िया है। अरे, भैंसिया कौन जात क ला है यार? देसी देखो, हो? चीन्हो, तू ही चीन्ह पइबो कौन जात हो, तो कौन जात ना होए। नंबर एक भैंस यार। ना हुए तो अब के का हकवाई जो हम लिहे जाए, बैगन। के यहाँ ले जाबे, और भैंसियो लिहे जाए। अकेले हो, परेशान ना हो, हम लड़के वाले तोहार सुने नहीं कि कमोई नहीं करत है, तो हम परेशान ना हो। सब होई जाए, हम करवाई लेबे। दो भैंस, भैंस के साथे भैंस हो जाए पड़ता है, भैंस इतना ले जाओ। अरे, तब हमरे उमरिया देखत हो भाई, हम जो है ना पहाड़ तोड़ डारी यार। अरे, भैंसिया, भैंसवा के छोड़ो, कैसे आयो? अरे भैंसिया तो नाई छोड़ब, चाहे हमें पुछिए पकड़े रह जाए पड़े। ऐसा ना मायन है ओका जौन है आना है अपने पतोहिया के यहाँ। और बैठावे उठावे के रहा, तो जौन है हमरे आरी बगल बैठाए गवा, तो अब का करी? कल्हिया बैठा जाए तब ले जाओ और का? बा, कल्हिया तू अपने में बाझा, हमरे सोचते नहीं हो। वहाँ बिया हुआ काटा कुल पेराई जाई, तब का करबे? अरे तो इतना जल्दी कहाँ ठिकाई, अब कल्हिया बैठवा ली तब ले जाओ। बैगन। नाही यार, तू हमार संवर कराई दियो, हम ले जाई, ओका भेजत हैं लड़को के यहाँ, वो जौन अइबे नहीं, तो हम का करी? हमरे घरे तो चार अरे, अब बैठाए जाए दियो, खाना पानी खाओ। खाना तो खाबे करब, आए ने भूखे तो खाना ना खाबे, उतना दूर से पैदल चल के ने खाना ना खाबे। खानवा खाई लेबे, पतोहियो ले जाबे, तब्बे जाबे। अच्छा, ठीक है। भैंसियो के यहाँ लेके जाबे। अरे, भैंसिया, भैंसवा छोड़ो। भैंसिया, भैंसवा ना छोड़बे, गड़ियो ना दियो रहा तो का भैंसियो ना दिए लायक हो? जौन होई गया, वो कुल सब होई गया। भैंसिया लालच न फैलाओ, तो ललचिहा बहुत देखात हो। ललचिहा नाई हन यार, जो, हे पतोहिया, जा कपड़ा पड़ा ले भर लाओ और चल हुआं बैठावे के परा है, हियाँ आए हुए मरत ही, जौन है इनके बैठवावे, आपन बिगड़ जाई तो जौन है कोई दे दी है। बप्पा, भैया से पूछो तब तो जाबे। भैया से का पूछी? अरे जेकर बना सढ़वा, ओकर बना 12 मास, और आषाढ़ बिगड़ गए तो जान लो बेकार हो जाई। हुआं जौन है रास्ता पैड़ा रही न जाई। का ट्रैक्टरवा हम हेलीकॉप्टर से लेके अइबे, हुआं लेवा करइबे? अरे तो ऐसे ही कैसे चली जाइए? तब कैसे जइहे हो? मने हम लेखपाल होई कि पटवारी होई, ट्रैक्टरवा तोहार रास्ता निकलवाए आई? अरे तो भैया हमहू कहते बैठाई गवा भेज दियो, और हमार बैठाई जाए, ओकरे बाद आई है, तू आपन राखे रहो 12 मास, हम नाई भैया, हुआ कटा झुरात हमार बिया, 2-3 दिन में बैठवाए के हम भेजवाए दिया। अब हमार पियरान जात है जौन। अब तहार पेरान जात है तो हम का करी? अब हमरो तो देखो लेवा करा। तब तू नाई पठइबो का? हम ना पठइबे। काहे ना पठइबो? ऐसा। चल ले। बप्पा भैया से पूछो। बप्पा भैया से का पूछी? तै जा घर में, नहीं जाए। उठा है हमारा डंडा, उठा तो। हमारा डंडा उठा। दे दे, दे दे, जा। हमारा डंडवा झोरवा दे दे। हम चलित है और तू चाहे अपन हियाँ रहो और चाहे आयो चाहे ना आयो, पूरा खेत हम परती करवाए दीत है। हाँ, जाओ करवाए दो, जा घर में तक। साला भेजबो नहीं कि नहीं जगन्नाथ हो, कोनो काम धंधा नहीं सुनत है। हे जगन्नाथ। का भयो हो बाबूजी? अरे बाबूजी। हाँ। गए ना आने तोरे ससुराल। हाँ। तब का बे कहा थो? हाँ। पठइबो नहीं किहिन। हाँ। और हुआं बैठवावत है आपन, हाँ। और आपन कौन मेर बैठी? तो ठीक तो है, तू गए रहा आने, हमें नहीं भेजे के चाहिए, का बोलत है, हम अरे तब तू उसे कहना, तो तू जो है रिसिया के भाग गए, तो हम का करी बताओ? तब तुम्हें बताओ नहीं चाहिए कि हम जाए तो तोरे मेरे अरे हम कहन ले आई, कोनो मेर बैठाई जाए, आरी बगल के बैठाई गवा है। हाँ। अब बैठाओ और चाहे खड़ियाए रहो, हाँ। हमहू जाई ते भैया अपने रास्ता, चाहे बैठे या ना बैठे, अब हमें का करे, हमें 2-4 साल और जिए के, मर गिर जाबे, तोरे हाँ, तो अपन जाओ, ठीक है, करो, जाओ, मरो, जाओ, जाओ, करो, जाओ, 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 जाओ।